माई, गड़िया में खूँटे गड़ि गई। आई। आयो रे माँ। आई, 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 उठाओ। का बताई, देखा त घाम मूड़े चढ़ जाए, लेकिन हमार बुधैया इतना हरामी, इतना नीच बा। अरे बेटवा, तनी पानी लेते आए एक लोटा। अबे दिखान ना है, घाम मूड़े चढ़ जाए, पियास मारी जी जात बहिने घाम में। अबे दिखान ना है, आवे त आज इनका बताऊँ करब, का बताई। साला चटना के साथे, लंठुआ के साथे घूमत है। हमें दोनों लतमरुआ हरे तो और हमारे बताओ, बर्बाद कर देन, भाई देन, बर्बाद। घुमावत रहत है अंदर से 24 घंटा। अबे दिखात ना, पियास मारी जान जात है। चलते ही माई से कह देबे, माई रे, हमका जाए दे, खुशी रहबे। चलते यार, लंटुआ चटना के साथे हम गोना के, हमको पदाऊ बोलने का, इतना पदाऊ पूछा जिन, हम सर पादत पादत सर आगे बाहरे रहा नहीं। आज लंठुआ के पारी है, एन्ने के इतना पदाऊ सारन कह के कुछ पूछा जिन इन्ने के, लेकिन हमार पड़ौना जवान राम चार भाग करा ना, पड़ौना भागा ना होते ना, खूब पदाई हम सारे के ओई घों चिल्लाई लागत। ई पड़ौना के मन का सारे हमारे पड़वा के लगे केहू भैंसिया है ना, हम ओका ना भैंसाई देबे। नाई सारे फिर हम भैंसवा ही लेते। और हमसे सारे पैसा ना देते, हमार भैंसा तो ना मेहनत करत है। अरे सारे से फ्री में करे चाहत है। ए माई, ए, आओ पानी पी ले। रुक आवत है, रुक, रुक, रुक आवत है। अब वही किनका सुबेर भोग लग पानी आई है। आओ माई। अरे बैठ। यमुना माई, वो कबथी मोट मोट चिउटा बहुत चुठार दिए रहन हैं। अच्छा, तब हाँ, वो माई, हम जाती। काहे तनी गेहूं कटाई ले? गेहूं ना कट जाओ, उ हमारे रतिया ना बहुत गड़िया में खजुआत हमारे। गड़िया में, अरे गड़िया में बार बार काहे बोलते हैं? अच्छा, एक ही बुक कटाई ना? एक बुक? हम ना कटाए बाप, तोरे तो हियाँ हियाँ खजुआत, हमारे हियाँ हियाँ खजुआत है। तो बिन कहाँ जाबे? हम अपन वो भैंसवा चरावा जाबे। भैंसा चरावे जाबे? हाँ, हाँ। ओकर डैना पहिनाओ, और खूब दौड़े ऐसे, ऐसे, ऐसे करके, ऐसे, ऐसे जाए, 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 जाए। तो भैंसा चरावे जाए, लड़ाई जिन करे हुआ, झगड़ा करे। हम उहाँ लड़ाई ना करबे। अरे मोरहन सुने, तल पियो को करे बतात नहीं, नहीं, मोरहन नहीं आए। हाँ। लंठुआ और चटना जात है ना, ओने साथे हमहू जाबे। हाँ, वहने तोका बही पारे करे हम दोनों मिले। माई, माई, पलरवा लेते जाबे। का करबे पलरवा ले जाके? वो ना, वो चटना भैंसिया जने गोबरवा हेतना, हेतना हागत है। अपन पड़ौना साथ हेतना, हेतना हागत है। दिन भर ऊपर ही पास है। हाँ, गोबर काढ़े के अगर झगड़ा भने हम तो गोबर काढ़ ले बताते हैं। ई माई का कहते? लखे तब से। मऊ खाई ले। हाँ। चढ़, आज तो चढ़ नहीं के तो काम। माई, नून खार आवत है। हाँ, नून नून डाले रहे का में? हाँ, हाँ, नून डाल छाले दे। अरे, हाँ। तो गेहूं न कटिए तो घर दुआर कैसे चले? माई, गेहूं न कटबे तो घरे दुआर चलत का? वो देख, आपन न दलनिया भैंसवा वाली, काफी दिन से बस, अबे चला एको दिन नाही बाटे। का बताई, पागल खुदा पाई गई हम। माई, जब गेहुआ बलाए जाए, तो खरिहनवा हमका देबे। का करबे ते? हम मलाई चाटब। मलाई किन चाटना, लोग पकड़ ले, समझे? अच्छा, मलाई ना चाटब तो हम लेमन चूस चाटब, दुई चीनी। हाँ, हाँ, लेमन चूस चाट ले। है ना? हाँ। ठीक बा ना? हाँ। ते काम न करबे तो बियाहवा शादी कैसे होए? हमार बियाहवा होए का? हाँ बेटवा, तो बियाह करब, बाजा करब, धूमधाम बारात ले जाब हम। अच्छा माई, हमार बियाह होइ जाए तो हमार नाम बुधाई, हमें मेहरारू नाम सुधाई रहे ना। तोर नाम बुधाई हो जाए बा, मेहरारू नाम सुधाई धाई देबा। हाँ, तो माई, जब हमार बियाहवा होए ना, जब हमार जोड़ौला बेटवा होए ना, एक ही नाम ओका रख देबे नकचुअनी, एक ही नकचुअना रख देबे। अबे लड़के का नाम सोच ले तू ना। हाँ? हाँ, का करता है? तब माई, हम जाई। ये चलबे ना का भैंसा चरावे? चल, चलबे का भैंसा? वो ट्रैक्टर से पहुँच गए हैं। आय? हाँ। तब हम भैंसवा चरावे चलबे। तो हाँ, अपन चला लइके। हमार भैंसवा चराई गया। तो चली लइके। हाँ, चलो उठा। चली? हाँ। माई, हम जाई? ठीक, ठीक, जा तब। जाई? जा। हाँ, चल, सही। जाई माई? ठीक, जा तब, मैं काट ले। अरे माई रे, माई। अरे, ये आई। घूमत रहो बस। माई, गड़िया में खूँटे गड़ गए। आई। आई, आई, उठाओ। आई, आई, खूँटे गड़ गए। ये राम राम। चलो। अरे पिरात है। ए, पिरात है बहुत। ए, जेबवा में तो का डाले हाथ है। अच्छा। आई।